बस सासू अम्मा, हम अउतै रहन चाह लइके। मने जब तक चार दाईं आवाज न लगाओ, घोराए न दिया, जब तक चाह दुआरे तक का नहीं आवत है। सासू अम्मा, काम धंधा ज्यादा रहा तो का करी? जौन है कि भैंसिवा का गएन ना दूध काढ़े, आ वह दूधे नहीं काढ़े दियात रही, का जनी आज का झिनकत रही, लात मारत रही, कौनी तना काढ़ी कोढ़ी के लावा था, चाह बनावा है। ले खाइ लियो सासू अम्मा, नमकीन दालमोट और चाह पी लियो। सासू अम्मा, हम जानित है, अबे गुस्सई हो तुम। गुस्साबै ना, जब तोहिका पता है कि सबेरे सबेरे हम दु ठैया पराठा आ चाह खाइत है, हैं? तो इन दालमोट नमकीन लाके रखे हैं, हैं? ई हमका नीक लागत है? जौन घर मा नियम चलि रहा है, हैं? सुबेरे सुबेरे दुइ दुइ पराठा, चाह बनत है, तो काहे नहीं बनाए के लाई? सासू अम्मा, तुम्हारी बात हम समझित है। बतावा नहीं कि भैंसिवा लागे मइहाँ ब्यार होई गई है, उ लात मारत रही बार बार, तो ब्यार होई गई दूध काढ़े, फिर जल्दी जल्दी आवा है तो चाह बनावा है, तब तक अवजिया लगावे लागी नहीं, हम आटा सान के जाइत रहन पराठा बनावे, तो हम कहा लाओ नमकीने दे आई, तो उधी चबाओ और चाह पियो। ले जा, भरी ले जा तोहिन नमकीन। तोहिका पता है कि जौन है कि सास हमारी पराठा खा सबेरे सबेरे, दुपहरी में 1 बजे वही का खाना चाही, तब बहिना लेके आई दालमोट धारी सी आई। सासू अम्मा, अच्छा कौनो बात नहीं, आज खाए लियो, अब खाना वाना बनी तो खायो, नहीं तो फिर चाह जुड़ाई जाई, नहीं तो फिर कहा पराठा सेंक के लाई, चाह लौटा ले जाई, फिर साथे लौबई। चाह लौटार के ले जाई, रहे दे बनावे कहिया, बनाए दी दुपहर में खाना। ठीक है सासू अम्मा, सुबेरे सुबेरे पाए गए ना प्रसाद। इनका नानी का घर के नियम कानून कायदा सब पता नहीं कि काव खात है सबेरे सबेरे केउ ई घर में, का नहीं खात। दालमोट नमकीन लइके आई। मेहरियन के जिंदगी न बेकार है। और जाल के अपने मन का ई घर में कुछ कई लई, जौन नियम कानून कायदा लागू है वही करे के परी। अरे कौनो कौनो दिन नहीं बनावे का मन करत त वही न बनावे का परत है। नानी होन कई दालमोट लइके आई। बता भला, अब चाह खाली पी, अब दुपहरे तक का कलहरी बैठी के। आदत परी 1 बजे खाना खाए के। अरे दुइ ठे पराठा खाए लई त तनिक पेटे परा रहत। बड़कई जिज्जी, सबके घरन का यहाँ लीला होत है, चाहे मनसवा हुए चाहे सास हुए, किंचौ गलती पइहाँ भड़ाका मारि दिया है। आन नहीं बड़कई जिज्जी कि चल माठा लई अउबे, वैसी तुम्हरे घर से एक ठेंगा नहीं सुनि अउबे। मुदा तुहारी आँख देख के अब हिम्मत नहीं परत कुछ कहे का। नाही बच्ची कल्लू के अम्मा, कौनो बात नहीं ना, धई दे लोटिया बे दई थे माठा। गौनैया सुनाए दे, तुहार फरमाइश पूरा करे दे, तो काहे टेंशन लेतु है? आँखी का काया तो रोजे फूटत है। बड़कई जिज्जी मनिहो ना, अब्बे तुम्हरे साथे तुम्हरी बूढ़ा इबित करती है। जहाँ अबे तुहार देवरानी आई, जहाँ छोटकी पतोह आई, अबे देखियो ना बूढ़ा का बदल दिए तब। हाँ बच्ची, अब चाहे जऊँ हुए, हमका तो नहीं लागत वो बदल पाई। अरे सासू अम्मा हमें तिनके मइहाँ भड़ाका मार देती हैं। ये घर के नियम कानून कायदा बड़े सख्त हैं बच्ची, जौन बनी वहाँ हमेशा बरसन से वहाँ चला आ रहा। मजाल कि कुछ अपने मन का केहू बनाए खाए लिए कि पहिरी ओढ़ी लिए कि काव कर लिए। सुनाई दे बड़कई जिज्जी, एक ठेंगा नहीं सुनाई दिया, आखिर तो तुम्हार रोजे फूटी रहत है। ये तो तुम्हारे घर का लीला है। आयोडेक्स है कि नहीं कि दे दे अपने घर से लाए के? नाही बहिनी कल्लू के महतारी, आयोडेक्स हरदम धरी रहत, काव करी, रोजे तो आँखी फूटत है। करिहइयै पिराए, करिहइयै पिराए मोरे बारे पिया। करिहइयै पिराए, करिहइयै पिराए मोरे बारे पिया। कहतू तो धना मोरी अम्मा का बोलौती। कहतू तो धना मोरी अम्मा का बोलौती। नहीं नहीं पिया, नहीं नहीं पिया, अभी तो भैया भतीज गरियावै पिया। नहीं नहीं पिया, नहीं नहीं पिया। बड़की भाभी। हाँ भइया देवर बबुआ। भाभी, ई आँखी में का होइगा? अरे भइया देवर बबुआ, आँखी में होई का तुहरे भौजी के? तुहारी महतारी जउन है हरदम हरदम त मारा करत है, मार दीन सबेरे सबेरे एक मुंगरी, खाली पराठा नहीं बनाए पाइन उई ताई। या अम्मा हमारी कब्बो न सुधारी। का जनी कौन नियम कानून ई घर मा लागू है कि जउन नियम कानून चलिहैं वही चलिहैं। हाँ भइया, अब देख नहीं लेतू, तुहारी दुलहिन आवे पढ़ी लिखे हो तुम भइया, एमए बीए पास हो, आ तुहारी दुलहिन का पता एमए बीए पास आवे तो तुम्हारी महतारी का सुधारी दिए। अब ई तो तुम्हारी भौजी सीधी साधी नहीं बोलती, सहि लई गई सब शुरू ऐसे। चल अच्छा भाभी, खाना निकाल दिया, हम खाई, हमका जाए के कॉलेज मा देर होई रही। ठीक है भइया, अब निखारित है दाल भात। हले भइया, खाई लियो जाए, रोटी नहीं पोई पावा बई। कौनो बात नहीं भाभी, हम खाई लेबै। का जनी ये हमारी अम्मा कही सुधारी। हम तो डेराइत है जौने दिन ई घर मा संजना अइहैं बियहि के, शादी करि के, तो का सोचिहैं कि हमरे घर मा कौन नियम कानून है, कैसे रहिहैं, कैसे एडजस्टमेंट करिहैं। अबे तो हम घर मा बतौबे नहीं भएन, पता नहीं शादी के लिए अम्मा होरी बाबू होर राजी हुए कि नाराजी हुए। वैसे बड़कई जिज्जी चाहे जौन कहा, तुम्हारे घर मा तुम्हार सास ससुर आ तुम्हार मनई एक तरह है, आ तुम्हार देवर सबसे अलग। हाँ बहिनी, देवर तो ठीक है, वो है तो साथ दियात है, समझाओ। पता नहीं बिचारी के दुलहिनी आई तो कैसे रही, हम तो चलो सहि लई गए ना। वह तो पक्का सुधार देई तुम्हारी सास का, एमए बीए पढ़े लिखे रही, पढ़ी लिखी करिहैं, पक्का वह सुधार देई, हमका पक्का यकीन है। चलो बड़कई जिज्जी, अच्छा माठा दई दी, हमहू चली। ठीक है, अब लाई देखा कल्लू के महतारी, बैठा, हम निखारी के लाई। लाओ खाना वाना निखारी वहाँ दियो, खाए ले महू। पतोहिया रे, अरे बनि गा हुआ तो लाया अपने बाबूजी का दई दे आए। भागा पछरा अम्मा, हम खाना खाई बैठ के। ई का बेटवा, रोटी नहीं बनाए के दिए सी? अम्मा, हमका कॉलेज जाए का दियार होती, ठीक है? अब हम रोटी बनावे के इंतजार करी? हम दाल भात खाए लेबै, हमका कौनो परेशानी नहीं ना। अरे तो एक ठे रोटी बनाए के नहीं दई सकत रही, इतना आलस? आलस कुछ नहीं ना बहिने, तो दाल यदि कच्ची रही, हम लइके चले आवा, जौन है कि हमका देर होती है भाई, दाल चूल्हे पे चढ़ी नहीं। अम्मा, तुमका कहे कौनो जरूरत नहीं, जब हमका खाए में नीक लाग रहा दाल भात, तो तुमसे का मतलब है? ई घर के नियम कानून कायदा जौन है, दाल भात रोटी के, ई का है कि खाली दाल भात उसे के धर दीन, दाल भात दई दीन आए? अरे तो अम्मा मजबूरी है, अब भौजी दोनों कहती तो दाल भात चढ़ाए, अब चुरबो नहीं बा ठीक से, हम मांग के लइके चले आवा है। अब रोटी पोआवत होई तो ही का कौनो परेशानी है? हम बिना रोटी के खाए लेत, हमार पेट भर जात है। खाए ले हुरी ले तो बिना रोटी के। यहाँ नियम कानून कायदा तो नहीं नीक लागत ही। जौन एक नियम बनावत, दूसर नियम बिगाड़त है। जौन ई घर में नियम है, वो नियम रहे दिया। हे भगवान, ये अम्मा हमारे नियम, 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 का जानी कितने नियम बनाए हैं। बिना नियम के तो कौनो काम होइ नहीं सकत है। अब एके नियम के हिसाब से हम खाना खाई, हैं? नहीं रोटी खाए के हमका तबही ना हम रोटी खाई। अब ये अम्मा से कौन इतना संजना के बारे में हम बात करी बप्पा उनसे। अरे खाए ले, खाए के जाती नहीं रे कॉलेज, अब नहीं ब्यार होती तो का? बप्पा, हमका एक जरूरी बात करे के रही। कौन जरूरी बात करे के रही रे? अबहिन 1000 रुपया परवई दीना है कॉलेज का तोरे, अब पैसा ना मांग लीस दोबारा। पैसा पेड़े में फरत है ना, जब खुदे कमाए के होई तो एका समझ में आई जाई। अरे हमारी बात तो सुनिहा दुई जने, पहिले मारी चिल्लाए लागियो, पैसा हमका नहीं मांगे का, और कौनो बात करे का। और कौन जरूरी बात करे के रे? जब जरूरी बात करे के रहत तो एका पैसा तो मांगत है। अरे अम्मा, औरे कौनो बात होई सकत है? अब हम बड़े होई गए, छोट के नान के लड़िका थ्वारे रहे न है। उ तो हमहू का पता कि बड़े होई गए, बता कौन जरूरी बात है? ए अम्मा, हम कौनो लड़की का पसंद करी, संजना नाम का, उही से हम शादी करा चाहित है। न होते तो उके घरे अपन जाए के, चली के अपन देखा देखवाही कर लेतू बातचीत, अपने न जात बिरादरी के आए, और सब जानी बूझी परिचय है, बहुत अच्छे सब पढ़े लिखे उनका फैमिली वाले हैं, वो सब राजी ही करे तैयार है। हाँ, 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 बेटवा, देख लिया, अपने मन पसंद का शादी करी, लेबा मैरिज करी, लेबा मैरिज। तो इका पता नहीं तोरी मौसी की हम बिटिया देखेन तोरी तई बियाहे खातिर। ए अम्मा, पता बता हमका सब है, लेकिन संजना का हम आज से नहीं, बहुत सालन से पसंद करे हन, कम से कम 5-6 सालन से। आ जौन तुम मौसी के यहाँ देखे हो, वो तो तुम अबे साल 6 महीना से पसंद करे हो। हम दुई जने बहुत पहिले शादी तय करे हन। अम्मा, हमका हुआं ही करे, हमका मौसी औसी खिया वाली लड़की से नहीं करे। का दिया है लिया है, कुछ दिया है लिया है कि ना दिया है लिया है कि ऐसे न लिव मैरिज के नाम पर झूरी झन्नाए दिया है? अरे बाबूजी, देनी लेनी सब कुछ थ्वारे होत है। अब कॉलेज हम करे, नौकरी चाकरी करब, वहाँ कॉलेज करे है, नौकरी चाकरी करी, अपन चाहे ना करी, जौन का होइए, जौन करी, और जौन है पढ़ी लिखी है, तो वही से हमका करे का है, दान दहेज से हमसे मतलब नहीं ना। तोही का मतलब नहीं ना, लेकिन हमका पंचन का मतलब है। अरे हमरे 15-15 बीघा खेती पाती है, घर दुआरे इतना बढ़िया बना है, हैं, बिना दहेज के बियाह कर लिया बा। और का नहीं त, ये हमारे घर मा ये लास्ट शादी आए रही है, धूमधाम से बियाह करब, दहेज लियाबे, चार मनई हमरे दुआरे अइहैं, उठिहैं, बैठिहैं, देखिहैं काव मिला, काव नहीं मिला। हमारी इज्जत बेइज्जती का कुछ तोरे ख्याल है कि नहीं ख्याल है? बस वहाँ लड़किन चढ़ी है तोरे। हाँ तो अम्मा बप्पा कुछ तो दियाबे करिहैं, अभी का हुआ बिल्कुल ले ऐसे न दिया है, शादी कर दिया है। अब लड़की जौन है कि बताए के सब शादी होई रही घर मा, तो ऐसे थोड़े जौन है होई रही, तो कुछ बहुत तो जौन रीत है, चलन है, रिवाज है, उ तो दियाबे करिहैं। चल ठीक है, तोय कहा तो फिर हम बातचीत बतकही करिके तब तय त्वारा कर दे, जो तोर मन है तो। जा देख आ जाए, निकल के जा, देख के आ, फिर अपन बतावे कसा है कसा नहीं लड़की। अरे कस का, जब ई खुदे पसंद करे हैं तो ओहमा कस है कस का, हमका कौन हुआ देखे सुने कोई का सकल सूरत, हमका दान दहेज के बात करे के बस। ठीक है अम्मा। चलो मान तो गए अम्मा बप्पा, रहि गए दहेज वाली बात तो संजना से कहि दिया भाई यार, थोड़ा झूठ ही बोल दिया, बाद में यहाँ शादी होइ जाए तो को का करी लई। खाना लावत कि नहीं रे? देख लिया तो, ई का बार रोटी नहीं सेंकी गई? हेलो। हाँ जी, बोलो। अरे यार संजना, हम कहित रहे ना कि हमार अम्मा बप्पा और हम तीनों जने अउबे आज, ठीक है, और बातचीत करें शादी के लिए, अपने घर मा बताए दिहो। और एक बात जरूरी करे के रहा। हाँ, बोलो ना। कहित रहन कि हमरे अम्मा बाबूजी चाहत है दहेज, तो थोड़ा झूठ यार बोल दिया है तुम्हरे मम्मी पापा, कहि दिहो, थोड़ा सा झूठ बोले के परी, और बियाहे में दिहो चाहे ना दिहो, जौन तुहार मन होए जौन दिहो, थोड़ा बढ़ाए चढ़ाए के यार बोल दिहो, बियाह होइ जाए तो को का करी पाई। अरे दादा रे दादा, चलो अच्छा ठीक है, हम अपने मम्मी पापा के समझाए देब। अरे यार, प्यार के लिए कुछ भी करे के परत। चलो ठीक, हम कहेन तुमसे बताए दी। अच्छा ठीक है, कह दियो 2 घंटा में आइ जाबे, ठीक है, मम्मी पापा से बताए दियो। ठीक, हम तो इंतजार ही करित रहन। देख लिया बहन जी, जाओ पूछे पछवारे के पूछ पछोर लियो हमरी बिटिया से। अब का पूछी पछोरी, हमार बेटवा तोहार बिटिया पहिले न पसंदी पसंद करे, अब बचई का है? ना पूछा पछोरब तो का हुआ, शादी रुकी जाई? शादी तो हब्बे करी। फिर भी बहन जी, जौन देनी लेनी करे के होए, दिए के होए, पूछ पछोर सकते हैं। हाँ भाई साहब, इके मामले में तो पूछे पछवारे के है। लड़की लड़का एक दूसरे के पसंद करे हैं, लड़की के देखे हम थोड़े हैं ना, पसंदी पसंद है पहिले से तो कौनो बात ही नहीं। बाकी दान दहेज के बारे में थोड़ा बात करे के है। जी भाई साहब, आप बताए सकत हो का का डिमांड है आपका? तो भाई साहब सुन लियो, देखो आजकल के जमाने में जौन चलत है, जौन चलते हैं, 50,000 तो बरिच्छा चढ़ी, 1 लाख चढ़ी तिलक है। काहे कि हमार बेटवा भैया पढ़े लिखे हैं। तो सासू मम्मी जी, हमहू तो पढ़े लिखे हैं, का हम पढ़े लिखे नहीं हैं? यहाँ आए पसंद करे, जबान कैंची है चलाए रही। माफ करे अम्मा, संजना तुम कुछ ना बोलो। नहीं, बात ई पे आई ना कि हमार बेटवा पढ़े लिखे हैं, तो जितना आपके बेटवा पढ़े लिखे उतना हमहू पढ़े लिखे हैं ना। अरे दादा दादा, ई संजना का मुंह बंद नहीं हुआ। हमार बिटिया पढ़े लिखे है तो बोली रही, बतावे में का जात है। और आगे अपन डिमांड का है सासू मम्मी जी, आप बताओ। हाँ तो सुन लिया भाई साहब, जौन रीति रिवाज चलन के हिसाब से उ तो दियाबे करिहो सामान, 50,000 बरिच्छा, 1 लाख तिलक, आ जौन है कि गाड़ी दिहो, अच्छी वाली गाड़ी दिहो, महंगी वाली गाड़ी, आ जौन है कि सामान में यहाँ तो बता। हमरे अम्मा बप्पा के मन में लालच इतनी घुसी, का जानी जैसे सामान धारी रही। अरे बताओ तू नहीं न हो। तो भाई साहब हमारी बात सुन लियो, अब घर में एसी वेसी लगवावे कहित रहे ना, बियाह करइन कहे तो एसी दे दियो, एक कूलर दे दियो, फ्रिज दे दियो, पंखा दे दियो, टीवी दे दियो, और तुम बताओ। एलेमारी दे दियो, डबल बेड दे दियो, बढ़िया अच्छा वाला दियो, मजबूत लकड़ी वाला बनवाए के। आ हमरे जतनी मेहरिया यहाँ 20-25 ठैया मेन मेन औरतें रही हैं, सबका खातिन कम से कम 5-5 हजार वाली साड़ी दिए के परी। हाँ, हमरे हियाँ ई रीति रिवाज है। हाँ, हमरे हियाँ रीति रिवाज है कि सोना चांदी का सामान जौन है कि लड़की वाले कइती से रहत है, जौन हम लउबे तौन तो लउबे करब, लेकिन तुमहू पंचे बनवाए ली अपनी लड़की खातिन। आ हमरे लड़का खातिन सोने का चैन, हमरी खातिन अंगूठी, आ हमरे बुढ़ऊ खातिन अंगूठी। टेंशन न लियो समधिन, सब कुछ पूरी व्यवस्था होइ जाई। टेंशन न लियो समधिन, हमारी अकेली बिटिया है, दो चार ठे थ्वारे हैं, अच्छे से ठाठ बाट से करब। एक बार घर में पहुंच जाई तो इनका हम लालच उतारी। बस संजना कुछ बोला ना, नहीं शादी ना रुकी जाए। ठीक है सासू मम्मी जी, आप जितनी डिमांड करे हैं वो सब मिले जाई, बस शादी की आप डेट बताओ। तो ठीक है, डेट जौन है कि अपन पंडित से विचरवाए के तुम पंचे रखी लिहो। हमका शादी के तो करे के है, तुमका पतवाह बनाए के अपने घरे लावे का, उ का करे के है। कुछ दिन बाद देख लिहो, देख लिहो तोहरे बेटवा पतोहिया हुनका केतना झूठ बोली है संजना पंजना, उका महतारी बाप कहिन हम सब कुछ दान दहेज दियाब, सब कुछ दियाब। बतावा भला, कुछ नहीं दिन झूरे झन्नाए के बियाह कराए दिहिनी। तो गलती तो तोहरे बेटवा का है ना, अब लव मैरिज करे के रहा है। अरे बुढ़ऊ, तुम तो ऐसा बोला जैसे हमारा अकेले के बेटवा है, तोहार बेटवा ना आई। सासू मम्मी, रोज तो सबेरे सबेरे सासू अम्मा चाह पराठा खाती रही भाई, हम नहीं बनाए पाइत रहन तो घर में हड़कंप मच जात रहा, हंगामा मच जात रहा। आज इनके नईकी पतोहिया देखो नारियल पानी लेके आए, देखी अब का रिएक्शन हुआ था। का आए? सासू अम्मी और ससुर जी, दोनों जने लियो नारियल पानी पियो, सुबेरे सुबेरे आप लोगन के सेहत के लिए अच्छा होत है। नारियल फारियल पानी हम नहीं पीत है, लइ जा एका। अब नहीं हिम्मत पड़ रही कि इनके मुँहे पर मारि दिए, हमरे तो मुँहे पर मारि के आँखी फोड़ि देती रही। सासू मम्मी जी, गुस्सा ना करो, सेहत के लिए गुस्सा ज्यादा सही नहीं होत है। नारियल पानी पियो, नारियल पानी आपके सेहत के लिए अच्छी होई। चाह परेठा ई सब सुबह सुबह नहीं खाए जाती, ई सब गलत बात है, ई सब सेहत के लिए अच्छी नहीं बात होत है। हम तो मम्मी पापा का कितना ख्याल रखे खातिर नहीं आए ना। सासू अम्मा ठीक है तो कही रही छोटका, पी नहीं ले तू नारियल पानी। अब भाई नईकी दुलहिन आई, नईकी पतोहिया तोहार, तो घर के नियम तब थोड़ा थोड़ा बदलइन का चाही। कौनो घर के नियम न बदलिहैं, जौन नियम चल रहा है वही नियम चलिहै। हमका चाह पराठा सुबेरे चाही, मने सुबेरे चाह पराठा खाब, बना के लइके आवत जाओ। सासू अम्मा, हम तो बनावे जाइत रहन, लेकिन तुम्हार छोटकी पतोहिए मना कर दीस। हमार हाथ रोक लीस कि पराठा नहीं बनावे के ना चाह। आज की बाद से ई घर मा सुबह सुबह फल फ्रूट खाए जाइए, नारियल पानी पिया जाई। तोहार कैसे हिम्मत पड़ गए हाथ रोके का, आय? जौन ई घर मा नियम कानून लागू है शुरू से, वही नियम कानून चलिहै। नहीं सासू मम्मी, जरूरी नहीं है कि जौन पहिले के नियम चल रहे हुए, वही सही हुए, वही गलत तो होइ सकत ही। देख लिया, देख लिया, का कहीं भी जबान कैंची चली रही। हम का देख लई, अपने बेटवा का यहाँ कहा तू नहीं ना, बड़ा पसंद करके लइके तो आवा है, कहो ना अपने बेटवा का। ए बुढ़ऊ, ज्यादा अपने बेटवा, अपने बेटवा ना लगाए रहा, आय? का तुहार बेटवा ना आय? देखो सासू मम्मी जी, पिए के होए तो नारियल पानी पिया जाई सबेरे, आप लोगन के लिए सेहत के लिए सही रहत है, वरना चाय पराठा आज से कैंसिल, भूल जाओ, कौनो बनाई घर मा। चलो दीदी। ई का होइगा हमरे साथे? हम तो एकदम गच्चे में गिरी गए ना। एक तो दाना दहेज कुछ नहीं दी, झूठी बोल के बियाह कइ लीन इनके घर वाले। अब देख लियो, हमरे घर मा बता, हमहिन पर हुकुम चलाए रही, हमरे नियम कानून का फॉलो नहीं कर रही। इतना बड़ी डेंजर पतोहिया लागत है रे। यही के आँखिन मा किंचव डरे नहीं ना, जेतनी डरवाए धमकाए के बड़कई पतोहिया का रखा गवा है, यही के आँखिन मा किंचव डरे नहीं ना। लिया, नारियल पानी पियो। लिया दीदी, तुम्हारे लिए आलू का पराठा बनाएन, हम तुम दुई जनी मिलके देवरानी जेठानी खावा जाए। अरे बच्ची छोटका, ई का कार्य है? आय? सासू अम्मा खातिन, ससुर जी खातिन तो नारियल पानी दे आई। अरे बनावे के रहा तो पहिला वही बनाई लेतू, पराठा तो वो सब जने खाई लेती। जितना तुमका परेशान करिन ना, वही के बदला हम ले रहेन। चिंता ना करो, हमका सब कुछ तुम्हें देवर पहिले न बतावत रहे, बताए चुके रहे। और उनकी सेहत के लिए नारियल पानी जरूरी है। जरूरी नहीं कि पराठे खाएं, खूब तो पराठा खाई नहीं। अब जौन है हम खवउबे, वही खाई हैं। दादा रे दादा, हाँ, हम तो डेराई थे कहूँ, जौन है कि आँखी आँखी तुम्हार ना फोड़ी दिए, काहे कि हमार तो बहुत ही घर मा आँखी फोड़ी जात है। आँखी कैसे फोड़ दिया है? इनके हिम्मत यूं है, ऐसे कैसे आँखी फोड़ दिया है? तुम कुछ बोलते नहीं ना, हैं? इतना सिधाई ना बने के चाहिए, इतने सिधाई फायदा उठाए रहे तुम्हारे। हमार आदमी हमें साथ है, भले बड़े जेठ जी आपके साथ नहीं, हमका पता है कि अपने अम्मा बापा के सुना थी, लेकिन हमार आदमी हमें साथ है। आखिर लव मैरिज का यहाँ तो फायदा हुआ था दीदी, आदमी ने साथ दिए तो छोड़ के चली ना जाबे, फिर हमरे बिना कैसे रही हैं वी? का होइगा संजना? कहाँ यार छोड़ के चली जाई हो? शादी करेन है तुमका हमेशा अपने साथ रखे खातिर, और तुम छोड़े के बात कही रही हो? काहे कि यार हम तुमका बहुत प्यार करी, तुमका खोवा नहीं चाहित। अरे, आप तो जौन है कि सैड होई गए हो, छोड़ के तुमका नहीं जाए वाली, टेंशन ना लियो। तो ठीक है। अरे आलू का पराठा बनाए हो का? हाँ, आलू पराठा बनान, खाइयो, आ जाओ, खाई जाए बैठ के सब जने। आ जाओ, बड़े टेस्टी पराठा बनाई, तुम तो खाबे भाई हमारी बनाए सब स्कूल मा, कॉलेज मा, आ जाओ। वाह वाह, हमरी पंचन के खातिर नहीं पराठा पराठी बनाई सकी, नारियल पानी पियावे गई, अब इनके खातिर पराठा चल रहा है। बतावा भला, ई घर मा ई सब होई रहा है, सब नियम कानून कायदा कहाँ चले गए? अब बड़की पतोहिया तोय, तोरे आँखिन मा किंचो डेर नहीं ना। बेटवा बहुत सुन ली ना तोरी दुलहिन का, ठीक है, लव मैरिज करे ना तो अपनी खातिन करे, हमरी पंचन खातिन नहीं करे। ई सब हमरे घर मा ना चली, जौन नियम कानून कायदा हमरे घर मा लगाए हम शुरू से वही चली, तोरे दुलहिन के कहा ना चली। अब यही के हम आँखी फोरे वाली है ना, तब वही नहीं के समझ मा आई। खबरदार अम्मा, अगर तुम मुंगरी चलायो तो हम बताए दी ना, हमसे बुरा कौन होई। घर छोड़ के चले जाब हम पंचे, रहो फिर अकेले। और हमहिन नहीं, साथे भौजी भैया का लई जाब, जहाँ रहब सब जने कमाब खाब, ठीक है? जरूरी नहीं कि तुम्हारे नियम कानून के हिसाब से ही सब कुछ चले हमेशा। अरे अब बदलाव करा जाए, बेटा बहू वाली होई गई, जरूरी नहीं कि तुम्हारे हिसाब से पूरा घर चले। अरे दादा रे दादा, आज भी अपनी औरत का चलते या दुई बीता के बितिहनी का नहीं ले आवा, इका जबान तो देखा कतनी लंबी होई गई। आज तक का जौन बेटवा बुआलत नहीं रहा हमसे, ई भी जबान नहीं लड़ावत रहा। देख लिया कभी कतनी से मुँह चलावे लाग अपनी मेहरिया खातिन। कहाँ गए बेटौना का बाप? अरे देखा तो आए अपने बेटवा का। हम का देखे अपने बेटवा का? तोहार बेटवा है, तुम देखो ना। हे जबान चलावे वाला वही का बनाए है तो आज चला रहा है। वही के मनपसंद के जब से शादी कर दी है तब से वो आसमाने में उड़त है। बेटवा, आज तोरी दुलहिन का हम ना छाड़ब। हाथ तो लगा के दिखाओ अम्मा, बहुत तुम्हरे घर के नियम कानून कायदा होइ गए। अगर तुम हाथ लगाए तो हमसे बुरा कौन होई, हम बताए दीना। संजना के एक थप्पड़ तुम लगा के देख लियो। अरे मेरे जानू, कितने अच्छे हमारे जानू हैं। Thank you Sanjana. लगाओ, लगाओ, हाथ लगाओ, हाथ लगाओ आज से। हमार जौन दुलहिन कही, वह ही घर मा नियम कानून चलिहै। का बेजा कर दी? सबेरे सबेरे तुमका दुई जन के सेहत के बारे में इतना अच्छा ख्याल रखिस है, नारियल पानी पियाइस है, फल फरूद लइके आई मार्केट से खरीद के, ऊ खवाई, तुमका पंचन का सेहत के बारे में इतना सोच रही, और तुम जौन है कि कहि रहे हो कि हमरे नियम कानून कायदा चलिहै, आए? जरूरी नहीं कि जौन पहिले वाले नियम कानून कायदा लगाए वही सब सही हुए। अरे अब बुढ़ापा आइ गवा तोहार पंचन का, थोड़ा सेहत के बारे में ख्याल रख रही तुम्हार पतोहिया, तो कौन दिक्कत, कौन हर्जा परेशानी है? बूढ़ा, ए बूढ़ा, चलो हियाँ से। होइगा हमार पंचन का चलता ई घर मा अब। नहीं अगर कुछ ज्यादा कही सुन लीन गवा ना, ज्यादा धमकी अमकी दई दीन गवा, तो ई सब कहूँ ऐसा ना हुआ, बैग उठावे से हम चले जाएं, तो हम दुई जने का करबे बूढ़ा बुढ़ाऊ, जौन थोड़ा बहुत बनाए के जौन दे देती वहू ना मिली। ठीक है कहा था बेटौना का बाबू, चला चली बैठी चली एक कोने मा। अब हमार पंचन के जिंदगी में है कोना पकड़े के दिन आए गए। बहुत राज चलाए लीना ई घर मा। गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुओं का। गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुओं का। सासू बिचारी